चाची, चाची, एक ठे कविता सुनाई? हाँ बिट्टी, सुनाओ। आलू कचालू बेटा कहाँ गए थे? कुत्ते की झोपड़ी में सो रहे थे। कुत्ते ने लात मारा, रो रहे थे। और आगे सुनाओ। और सुनाई चाची? हाँ, हाँ बिट्टी, और सुनाओ। मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे, और पापा ने पैसा दिया, नाच रहे थे। हाँ बिट्टी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कै में पढ़े तू बच्ची? हम चाची दुई में पढ़ी थी। और जब बड़ी हुई जावे तो मम्मी कहिन कि तू डॉक्टर बनू। हाँ बच्ची, खूब मेहनत करके पढ़िउ, जौन डॉक्टर बन जायू। अरे दुलहिनिया, कहत रहेन हैं कि किंची सज वज लियो बढ़िया से और मुँह तोपे रहियो, ठीक है? आवत हैं गँउवा के मेहररुए दुलहिन देखाए, ललका मोटका दखिनहा सभी मिली रहिन, वही कहीं आवत रहिन। तो कहिन कि अब्बे अम्मा आई थी दुलहिन देखाए, और दुलहिनिया बाय कि ना, तो हम कहेन नहीं है, काल चली जइहैं। तो अब्बे आवत ही हैं। और सुनो, उनके सब जहाँ जात हिन दुलहिन देखाए, गवनई जरूर सुनत हिन। ढोल वोल तो बजावे अउबे करत है। और गवनई कौनो बढ़िया गाय दियो, ठीक है? हमार नाक ना कटे पावे, हमार इज्जत तोहरे हाथे में बाय। अरे अम्मा, तनिक भी चिंता ना करा, हम इतना बढ़िया गवनई गाउब ना कि बखान करिहैं, तहार बखान हुए। हाँ, हम ये तो कहत रहेन, ये तो चाही थी। तैं रे पिंकिया, हियाँ बैठी है, कब से तोर महतारी हेरत हियाँ यारी बारी? बताओ, काल से नहाई ना है, कहिन कि लाओ नहाई देई, लेकिन ये हियाँ आके ये बैठी हैं। चल चल घरे। हम ना नहाब, ठंडी लागत है ना मेरे। ना नहाब। अरे तोहरे ऐसन जाड़ा लाग रहत है हरदम में। इतना बढ़िया घाम निकरा बाय, नहीं कि जाए घामे घामे नहाई लिए। अब हम जाइत हैं, चाहे जाओ चाहे ना जाओ। अच्छा दुलहिन, जल्दी आओ। हाँ मम्मी, आवत है। का देउराइन अम्मा, हम सुनेन कि दुलहिनिया बहुत गावत बजावत है। भाई, एक आध गौनई उनई हमहू के सुनावे। और नहीं तो का, का ऐसे ऐसे पतोह रहे हैं? गावे बजावे, कपड़ा सियत हिन, और जौन है पढ़े लिखे हईन, कौनो चीज में कमी थोड़ो बा। नहीं, नहीं अम्मा, चाहबे करी। आजकल के बिटिया तो कौनो चीज सीखबे नहीं करती पढ़ाई वढ़ाई के अलावा। अरे तो अम्मा, जैसे बेटौना बा वैसे तो पतोहिया पउबू। हम कहेन चली दुलहिनिया देखि आई, नहीं तो चली वली जाए तो देखाई के न पाऊ। अरे नहीं, बहुत बढ़िया करू चली आयो, काहे से कि काल्हे जवाई बाय इनके। चला, बहुत बढ़िया टाइम पे आई गएन। अरे दुलहिन, पहुँचान लिया हमें, हम हुई मोटका। आ हम हुई ललका। हमहू पहचान लिया, हम हुई तोहार दखिनहा चाची। जी चाची जी, सबके नमस्ते। अरे जहाँ तोहार घर आए वहीं हमरे बुआ के घर बाय, जानत हू नहीं? केकरे हियाँ चाची, हम जानित ना, बतावा नउना। अरे एक जने भगेलू जौन है, जानत हुआ तो, पहिले कोटेदार रहे हैं, उनका जौन मेहरारू है वो हमार बुआ हैं। अच्छा अच्छा, भगेलू चाचा, हाँ हाँ, वही हम दुई घर छोड़ के तो बाटे उनके घर, हमरे घर के बगलिए। हाँ बहिनी, पहिले हम जात रहे, छोट के रहे तो, अब तो कहूँ जाई ना आवे के ना मिलते, घर ही से ना फुर्सत मिलते, कहाँ मनई आवे जाए। हमरे बुआ बुढ़ा गए हैं। हाँ चाची, जौन है ना वही उनके मेहरारू कोटेदार के आवत हिन हमरे घर कभो कभो, बहुत बीमारो तो रहत हिन। हाँ बहिनी, अब चलिन कहाँ केतना पावत हिन, अतवाज के थोड़ा हुए, अब हमहिन जान ले बुढ़ाइत हन तब तो हमार बुआ हुए। अरे बड़की जिज्जी, अपन परिचय उरिचय बाद में दिहु, कह दे पहिले गौनइया सुनावे। हाँ हो दुलहिन, किंची सुनाउती हो। सुनाई दिया बहिनी, सुनाई दिया, सबही गौनइया सुने के ता बेकरार हैं। ठीक है चाची, सुनाई दीत है। पियवा अपना से हो, रजऊ अपना से, ननदी जिन बोलाया, घरवा अंगना लूट लइहैं हो। पियवा अपना से, ननदी जिन बोलाया, घरवा अंगना लूट लइहैं हो। लोटा थरिया घरे धरबै, त साली दुआरे धरबै। लोटा थरिया घरे धरबै, त चाची हमार गाना? हाँ, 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 हाँ बहिनी, बहुत बढ़िया लाग गौनई, बहुत बढ़िया गायू। अरे छोटका, बहुत बढ़िया गौनई गायू तू तो। हाँ हो दुलहिन, बहुत बढ़िया गौनई गायू भाई, एकदम मन खुश होइ गवा। अरे ललका जिज्जी, कवन गौनइया गाइस सुनियो? बताओ, अपने ननदियन न बोलाए, अबहिने से अपन रंग ढंग देखावती बा। अरे हाँ रे दखिनहिया, देखत हियस, बहुत बूढ़ा फूली हइन कि हमार पतोहिया सर्वगुण संपन्न बाय। इनका बताए अबहिने से के लक्षण देखात बाय। और बहिनी, काव काव कइ लियत हियो? अरे चाची, घर के सब काम कइ ली थी, ओसाई ली थी, पछुअर ली थी, और खाना बनाई ली थी, और पढ़े हैं, पढ़ावे जात रहेन पचई तक के बच्चन का। अच्छा, अच्छा बहिनी, नहीं, नहीं, ठीक करे, बहुत बढ़िया करे है वो। घर गृहस्थी वाला टहल आवहिन का चाही। अरे हमार पतोह बहुत बढ़िया बाय। लावा बूढ़ा, बैना वैना दिया, चली घरे अब, बहुत टहली बाय घरे। अरे मुँह देखइया देबू तबे तो देब बहिनवा, लाई थई बहिनवा, तोहरे सब पहिले मुँह देखइया तो निकारो। आई रे मोरी मैया, ए बूढ़ा बिना मुँह देखाई ले बहिने न दइहे। अरे बूढ़ा, दुलहिने देखे आए हैं तो दियब न मुँह देखइया। मम्मी, हम लड्डू लेबे। चुप्पे रही भैया। लिया बूढ़ा, हमार 101 रुपया लिख लिया, 1 रुपया तो छुट्टा नाहीं रहा, यही मारे 100 रुपया लाए हैं। अम्मा, हमारो जौन है, हमरे देवरानी एक झुमकी देहे रहू, तो झुमकी लाए हैं। देवरानी तो हमरे बहिरे रहथिन, वहियाँ घरे से कौनो उहे ना रखते, लेकिन नौता हकारी जब हम देखित हैं, तो हमहिन का देख परे। अब भाई देखा, तोहरे घरे से नौता आवा रहा, तो हमहू दिहन, तो तू दियत हौ। अब तू जानो, तोहार देवरान जाने, वैसे हमें ना मतलब पाए। लिख लियो अम्मा, हमारो पायल एक जोड़ी। दुलहिन, ओहे कपिया जो नौता वाली बाटे, वही सब लिख लियो, जे जवन दियत है। और यक्को चीज भुलाई ना, ठीक है? काहे से कि बाद में झिकझिक होए, नहीं तो जे जवन देहे रहे तो कहे हम एका ना एका देहे रहन है। नाही, नाही अम्मा, सही है, जे जवन दिए ओका लिख लिए के चाही। ठीक है मम्मी, अब हम लिख लेत है। अब बूढ़ा, लउबू बहिनवा कि ना लउबू? कि अबहिनो न देबू? अरे लाइत है भाई, लाइत है, एकतान हो तोहरे सभी तौ। तब तक खाओ लड्डुआ, जौन धरा बाय, खाई लियो अपन। हमहू लेब लड्डू। अरे लड्डुआ तो खावे जाए भाई, मुला ले आओ बहिनवा, घरे गदहरे वदहरे हैं, अब्बे कहिहैं मम्मी काव लेके आई हो, जीव छियक लिया थी ना। अरे सुनत हो? हाँ बतावा, का भा? हम कहन कि गड़िया के चबिया कहाँ धरे हो? जाए बाटे उनका छोड़े, एक जने जौन आए रहे हैं, लाओ छोड़ आई उनका। वह हमरे अलमरिया में बाटे, चला देत है। का भैया, दुलहिन पाए भुलाए गया हमरे सबका? अरे चाची, ऐसन कौनो बात नहीं ना, और सब ठीक है? हाँ भैया, सब ठीक है भाई। हम कहन चली दुलहिनिया देख के आई, नहीं तो चली जाए तो मिली ना पाऊ, पता ना कब आई। अरे नहीं चाची, ज्यादा दिन न रही हैं, बस 4-5 दिन में विदाई बा वारी से। हाँ भैया, चाहबे करी, अब शादी ब्याह होइगा, अब अपने घरे रहें, अब यह इनके घर आए।